ये का जौन आटे, कल बाबू के बियाहे के हमरे चर्चा खोलेन तो कहत हा कि जौन अबे लड़किया हैं। हाँ। आए फिर बाद में जौन आटे के आलू पेड़ी चढ़ावे के भा, तो कहत हा जवान होइ गया है, कब जौन आलू पेड़ी चढ़ावे सीखिहैं। सेठ जल्दी तौलबे यार, जौन आटे। हियाँ पहले हियाँ। का तू लाए हा? धान लाए रहे यार हम। ई धान आटे? का बे, का जब देखा काम, काम, काम। घरे वाले तनिक न करे देइहैं हमका आराम। बहुत दिमाग खराब होए हमार ना, हम छोड़ छाड़ के चला जाब, सबके आपे करिहैं, सोचबे करिहैं, रहा निक्के हमरे घरे के लौंडा काम करत रहन है। का प्रेम, का बा अकेले के बरबरा के बहा देता हो? का बरबरात यार, ज्यादा जिन बोला, हमार जौन मूड गरम है। यार, तोहार मूड का नौटंकी के रंगाड़ा यार, जब देखा गरम में रहत है। का मतलब? देखा, जब नौटंकी शुरू होत है, रंगाड़ा गरमावा जात है। हाँ। और तोहार जब मूड गरम हो जाए, तो अच्छा कामो करत है। अरे यार, तू आ गया है जले पे नमक छिड़के, जले पे नमक न छिड़का करा, बता देते। अपना कोनो काम ना करे, खुद राजकनाथ खात घूमत है, हेमू हेमू एक ठारी हुल के। देखबो करा तू काम करत है कि ना, जौन आया बतावत है। अपने बहुत थोड़ से काम कर देबे, तब बाबाई लूटे लागत है। बाबाई ना, जो एक, दुई, तीन, चार, पाँच, सात, आठ पार्टी जौन आटे अकेला आलू चढ़ाई, वहीं चढ़ाए को नानी याद आ जाए तोहरी। नाही, हमरे नानी तो वहीं ना आए, हम नाना, मामा खिए बाटिन। मामा खिए बाटी। आ बाटी तीन ये जौन हमका काम करे देवा कर बता देता ना, ये कुदार जौने दिन मार देब ना, सही हो जाबे। चला ठीक है, हम तो वो आ रहे बतावे कि मेलवा चलबे कि ना चलबे। हाँ यार, मेलवा चलवइयत रहे यार, पहले अच्छी बात करा करा ना, बाद में दिमाग खराब करा करा। जनते है यार, काम वाम कर ली ना, दिमाग को हमारे हाई हो जात है। सही है यार, हमरो हाई हो जात, घरा में कब को टन टन आई जाइत। हाँ, तो उ मेलवा चलता है, तो पैसा वैसा ले ले, हाँ? हाँ, हम तो लीन है ना, 20 रुपये पाई है। 20 रुपये में बे कुछ ना होए, ज्यादा से ज्यादा होए, एक पत्ता चाउमीन तू खाबे, एक पत्ता हम, 20 रुपये खत्म इतने में। तू ना ले चलबे का पैसवा? यार, अबकी हमका ना लागत है पैसा मिले घरे से। हैं? हाँ, अबकी पैसा ना मिले। फिर एक काम कर, तू रहा जा हमरे साथे जाके, हम दूसरे साथे आदमी चला जाए। बक बे, तोसे हम झूठ बोलत रहे, हम कहे देखी तू हमका खवावत है कि ना। बाबू हमरे कहे हैं ना, 1000 रुपये देंगे संजोग मेलवा देखे बरे। घंटा पाई जाए, 1000 बरे तो सकल हो है। काहे हमरे बाबू जौन कहत हन करत हन, तोहरे बाबू खान ना आए ना। अब तब के हमका कह दे रहे हैं, "बेटवा एक लोटा पानी दे दे," तो ओका टाफी खियाऊ, एक लोटा पानी दे दे, कहन जा भियान आया, भियान गए, कहत ना बेटवा रहाई दे उ। कुछ ना है, हमका पता रहा ना। हाँ। हमका पता है तू बरधोए काम करो, तोका कौनो काम है ना। एम जुटा रहा, एम खा पिए चाहे जौन करा। हम जाते भाई मेला। तू चला। जाता ना जौन आटा मेला, देखा भाई 1000 रुपया लेके आए, ललचवा ललचवा खाब तो ओकर पता चली। तब 1000 लोग बताए जब तोरे लगे ना, फिर देखा जाए यार, दोस्त के दूसरे साथे जाब। तू तो उ हइये है, काव कहत हन, खब्बू। एक से एक हा हा पड़ा, खवावे के ना कहा, खाए चला आई है। जौन आटे का जल्दी जल्दी पेड़ी चढ़ाए ली, फिर जाई संझा क हमहू मेला देखे। यो न क्या कहिए, तनिक पानी ले जाई, 2 घंटा आए होई गया, केउ देखाई ना पड़ता है। का भा बरबरात है बे? का बरबरात है, आ गया तू? अब इतना देरी में यह पान डुड़हुई चढ़ाए बाटू? अरे, अबहीं अपना करे को तो पता चलत पान डुड़हुई चढ़ाए बाटू। अरे, ज्यादा मटकू ना नहीं, मेरे कनवा भाई भान से होइए मुहना ओहमु, तोहरी खान रहे है ना, तो पूरा जान ले हम डुड़ुहिया एका ना, एक निहुरउआ में बांध डालत रहे। हाँ, उहे तो हइये है कि लड़िन ठेल के बहाए देत रहे हम। लड़ी का बरे? अरे, उहे जौन कहा था कि एक निहुरउआ में डुड़ू ना डुड़ू चढ़ा देत रहे, अबहीं चढ़ा के देखाओ तो बताई। अरे, तब अब छिनरा ना है ना, तोरी खान जब छिनरा रहे तो बान्हत रहे है। मार तू जौन आटे बतावत हा, जौन आटे चश्मी लगाए घूमे कह दे हेमू होमू बस। ले के चढ़ावा, हम ना चढ़ाउब अब। काहे के बे? पहले चढ़ाव, ना तो जौन आ बाबू हमका कहे यहाँ 500 रुपया का दे दे, हम मेला देखे के देबो ना करब। काव कहे, काव कहे? अरे 500 रुपया कहे यहाँ मेला देखे के दे, कहे तो हम कहे डुड़हुई चढ़ा दिए, दे दे। 500 ना कहें बाबू, हमसे कहें जा बेटवा आलू को उ चढ़ा दे जौन पेड़ी, और तोका 1000 रुपया देब, हैं? चुपचाप 1000 दे, नहीं जौन ठिकाए ना। का न ठिकाए, 500 हमसे कहे यहाँ 1000 दे खोए तो लेबर लगवाए पूरा चढ़वा ले, ठीक है? तो ही नहीं है। हम ना जानी, तो 1000 रुपया खाले देबे तो एको काम ना करब, बता देत ही हम। का बे, तोहार दिमाग खराब होइ गया है? काहे? 1000 लइके का करबे तै? अरे यार, गोलगप्पा खाब, टिकिया खाब, बाकी और गाड़ी घोड़ा ना खरीदब। लड़िका नाय लागी यह गाड़ी घोड़ा खरीदबू। गाड़ी घोड़ा खरीदबू, इहे आटे, इहे का जौन आटे। और कल बाबू कहे बियाहे के हमरे चर्चा खोलेन तो कहा था कि जौन अबे लड़किया हाँ। हाँ। आए फिर बाद में जौन आटे के आलू पेड़ी चढ़ावे के भा, तो कहा था इस जवान होइ गया है, कब जौन आलू पेड़ी चढ़ावे सीखिहैं। अरे तो यार अब देखा, अबे जवान नहीं भा, जब जवान होबे ना तो अपने आप जनाइए, तो फिर वही हिसाब बियाह करिहैं। हाँ, आइए ना वही लाइन पे। अब जौन आटे गाड़ी खरीद के हम चलाउब, हमका पैसा दे दे 1000 बस। हैं? हाँ, 1000 रुपये दे के जाए, बाबू कहे हमसे, कोनो 420 ना सुनब हम। 420 ना पे, 500 रुपया असल में अपने गर्लफ्रेंड वक्त दे दीने। हाँ, तबही हमका का कहा है? उ तो यार कह दीन यार, भैकरा समझा करा यार, मेला देखे जाए यार, पैसा मांगिस त हम कहे, "ले ले 500 भैकरा केस।" होइ गया मेला में झमेला, हम जानत रहे तू करबे जरूर। कवन झमेला होइ गया बतावा ता, 500 रुपये में लइ लिहा गुड़ही जलेबी, हाँ। बढ़िया चिटका, हाँ। लटकहवा चिटका लिहा, हाँ। और मूंगफली लइ लिहा दानेदार वाली। हाँ, तो का करब? लाया खाबे यार। अबहीं ला, अब तू हमार पैसा दे दे, नहीं वो खर्ची डउबे जौन आटे, तोरे ऊपर भरोसा नाहीं ना। सब दे का गिनत हा? अरे बे, 100 रुपया उ लइ ले दे, हमहू देखे जाब। चला ठीक है, जौन बचा है लइ लेते, नहीं तो कौन भरोसा। हाँ, काम करे रहू घचा घच। घचा घच, नौकर तो हइये है घरे के ना हम। अरे नहीं यार, छोटा भाई यार, जहाँ छोटा भाई हुआ कहाँ फिर बड़े भाई काम ना करे के चाहिए। अरे काम ना करे का, ये छुछुआ चश्मी लगाए बस ये हुआ हियाँ। आई जइहें जौन आटे नहू, 500 के दइ जात यहाँ 400। बाबू कह रहे 1000, रह दे तब हम जुगाड़ कहीं लेब हम। अरे केवा हो, गेहूं, चाउर, धान, गल्ला, अदरक, धनिया, मरचा, लहसुन के बेचत हा हो? आई गया हाँ सेठ मक्खूलाल। ये सेठ का? का हो भैया? हाफे लागे यार, इतना तेज दौड़ लिहे। अच्छा, धान उन बेचे क्या का तोका? सेठ, अच्छा ही बतावा। हाँ। बेचे के तो है हमका, पर तू न तराजू ले आ, न बोरा ओरा ले आ, कैसे लई जाबे? अरे यार, हुआं डाला लइके आए बाटे, दुइ जने तौले वाले लाग हाँ आदमी। कहो सेठ? हाँ, हम कहे तनी गौनम टहर के बताए दी कि सेठ मक्खूलाल हुआं मतलब आए गए हाँ लेबने। अच्छा, ई बतावा, जौन आटे पैसा नगद देबे तुरंते ना आज? अरे यार, हम उधार ना करी, ठीक है भाई, हम ओसना भाई कि आज लेके चला जाए, एक महीना बाद देब। तब तो ठीक है सेठ। चला ठीक है सेठ, हम लग पहुँचत ही आए। कहाँ पहुँचबे? अरे बताया तो वही घर के पिछुआ। हाँ, हाँ, वो घर के पिछुआ जौन पक्का है। हाँ, हाँ, हाँ। वो पिछुआ। चला ठीक है, जौन खड़ंजो के बगलिया है ना? हाँ, हाँ, बस वही। चला ठीक है, हम आवत है जौन, पर सेठ ये जान ले, नगद देहा जौन हमारे होए। हाँ, चला ठीक है, तू लेके आओ, तब तक गाँव में और बता दी हम। चला ठीक है, बताई दे, हम जाते ही आवत ही, हैं? ठीक है। फुर्सत मिली भाई, माल चला गवा। अरे राम। कहो, हियाँ त एक्को माल है ना, इन्हें तोरे सेठ कहे ना हम एक डाला गल्ला खरीदे अही। अरे यार, अबहीं एक डाला भेजत अही। अच्छा, एका मतलब हमहीं ना आवे में लेट होइए। और का यार? हाँ, तो एक हमार फटाफट तौले जौन आटे और जल्दी आए रहा ना। चलो ठीक है। हाँ। का वो मालवा भेजे? अरे यार, लइके आई, एका तौलवा फटाफट सेठ, पैसा दे, इतना टाइम ना है ना हमरे लगे। तौले देबे भाई पहले। अरे यार, हाँ, जल्दी तौला। तौला भाई। तो आए न जाए, नहीं जो ना लफड़ा हो जाए भाई। सेठ, जल्दी तौलबे यार, जौन आटे। हियाँ पहले हियाँ। का तू लाए हा? धान लाए रहे यार हम। ई धान आटे? का बे, का समझे आते हमका सबका? अरे यार, तोका सबका सेठे समझे, पर यार धान भरा रहने बोरी में, हम कैसे ही भूसा निकरिए यार। उल्लू समझ ले आए। उल्लू ना यार। ई तो जाना छोटका ही तराजू बा, अगर इलेक्ट्रॉनिक काटा हो तो धई कैसे तौल के लेके चला जाइत हम भूसा, धान के पैसा तोका दे दीत हम। अरे यार, गजब होइए जौन आटे, हमका लागत है हमरे भाई करे जौन आटे का बदले हाँ बोरी। तुरंत लइ जाओ दूसर। दूसर जा लइ जाओ। का बे? का बाटे? का वाई लाया? भूसा ले आई और का ले आई? भैया धान बताए के लाया रहे हमसे बेचे, उ तो खोले तो पता चली हमका। ई उठाए तो उही ढाए से। हाँ। धनवे गठरिया के लगा से। और हम सोचे धान आ लग गया ना, पीछे पीछे उठते यही। अच्छा। का हो, अच्छा ही बतावा। एकर पहले बोरवा में जौन आटे धान रख रहन, धनवा का होइ गया? हम जानत रहे तू चाल बीसी करबे ना, एमा भूसा भरवा के धर दी रहे। तू ऐसे करबे करबे, बाबू जौन पैसा देन उहूँ से काट ले, हम कहे धान बेच ली चोराई, मारा भूसा भर देहा। भूसा भर ना दी नहीं, तुहूँ भूसा कइ देब, बता देत ही। अगर घर एक झन पयारी मिलउबे तो। अच्छा, तब कहत रहन जल्दी पैसवा दे दे जाई, चोराए के ला रहा। मतलब चोरो वहाँ का होए? अरे नाही यार, आज मेला आटे, मेला देखे बिना बाबू हमका 1000 दे रहे, उहिम से 600 रुपये मार देन, 400 देहेन। अरे यार, हमहू अपने बाबू के बेटवा ही नाई। हाँ यार, उ तो बात सही है। एका उठावा, ठीक है, भूसा लई जा। एका लई ले, और लई चल के भैंसी डाला पहले। लई चलते ही, ऐसे करा, तू ही लई जा, हम ना लई जाब अब एका। हम धान समझ के ले आ रहे, भाई पैसा बोरी लइके आई, भूसा ना लई जाब। जा कहीं बाबू बताई। अच्छा रुका, लइके आवत आई। जा ले आओ यार, भाग धनवा। पहले। अबे यही है। चुप रहा यार, धान समझ के लाए, भूसा निकल गया। अरे तुम चेक कर ले आपकी ने। अच्छा सेठ ही बतावा, भूसा उसा लेत है? भाई जानवर ना जिए गोरू, हमरा सब उतना जगह रहत ना है, गल्ले भर भर के सब रखे रहे गोदाम में। ताव केथक सेठ निपोरी बना है, भूसा ना खरीदते ताव। ओका आवा खरीद ली, सेठ कैसे हल्के में जिन ले आवे हमका। चलो उधर।